हम कसम खाए के कहत ही जिज्जी, हम लड़ासिन अही इनसे। और जौने दिन हमार दिमाग खराब होइ गया, हम ई जोरब ना कि ये सास हैं कि नंद हैं कि के हैं। हम बहुत कचाई गई। हमार आपन हमें कुछ कहवइये ना, ये के होत ही गाँव गाँव में घरे घरे परपंच करे वाली हमार, हैं? इनके पतोह है त इनका नाई जोरे हैं, हमरे सब बहुत जोरे रही इनका। बूढ़ा कहे में अन्याय इतना बुरा लागत है, इतना बुरा लागत जब कहत ही, जैसे हम वैसे चचिया सास, जैसे, अरे काव तू जैसे चचिया सास। तो बूढ़ा आपन तब्बो परपंच करत ही, थोड़ संभार के। ये तो बिल्कुल धोए देहे हैं, पूरे गाँव में प्रसिद्ध होइ गए हैं हमरे सभे कि फलानी के पतुआ है, दर लड़नी यहाँ, दर झगड़नी यहाँ, अतना ये हमरे सबका बर्बाद किहे यहाँ। हाँ जीजी, कुछ ना कुछ तो रहता निकारे के परे। ऐसन तो नाय बात बनाए वाली है, हमहू सुन सुन कचाई गई। जब देखा जब, एक बात बतावा जीजी मोरी, दुनिया के घर मा टुन्न पुन्न होत है जहाँ चारी बर्तन है, देवरान जेठाना के करे लड़ाई नाय भाई। आजो के बात ये, पुराने जमाने के बात ये, देवरान जेठान के हरदम लड़ाई झगड़ा भा, कौनो नई बात तब है ना। और दूसर बात जिज्जी, हमरो घरे होत है, गउँवो देसवा मा होत है। हम सब मान ले तनी टुन्न पुन्न केहन जहाँ चारी बर्तन है, केकरे घरे लड़ाई, ओके अतरा बड़ा परपंच कौन करे के जरूरत है? जो हमार सास नाय कहूस कुछ कहा जात ही, ये के हुआ थी जाए कहा वाली। हम साफ सीधी बात कही थे, इनका समझाए दे, नाय बूढ़ा से कह दे। हमरे सबके कहे तो जाना थी कि इन्हन लड़ासी रहा थी बूढ़ा, के लिए न मने। तुहिन कौनो बहाना लइके, कौनो जुगुत लगाए के इनका सही कराए दे, नाई ठीक न हुए। नाही, तोहरा सब सही कहत है। ये बहुत अब आग लगावे लागे हैं। हमहू गए रहे दुरदुरिया का, हुआँ दुरदुरिया में हम देखे इनका। अतनी देर में एक बार अपने पतोहन के नाव ना लिहिस बुढ़िया, जतना हमरे घर का ई चर्चा की। आखिर ते हमरे घर के कमिश्नर रहे, के, और के नियुक्त केहे बा? हैं? हमरे घर का जजगिरी करे कौन जरूरत यह तुमका? हमहू जाना चाहित है। हैं? लेकिन इनका अकिल ना आए। और हमहू ई सोचत है कहूँ झटक देत गए, कुछ कहि देहन, ते अपने आप औकात में आए जइहैं। जितना ये बनी यहाँ, सेखी बघरना। बहुत दिमाग हमार खराब भा है। कहबे हम, एक काम न करी, ये आजकल महुआ बिने मा बहुत परेशान किहे हैं। मिठउआ के कुल महुआ ये उठा ले जात ही। और खटा तितउआ के अपने सबके मिलत है। तो एक काम करी कहा तोहरे सभे, देखा हमार अकेल नाव ना आवे। एक काम कर सकी थी कि इनका बूढ़ा से आग लगाई, एक दिन के कुल महुआ ले आई। हाँ जीजी, ई बढ़िया रहे, ई बढ़िया रहे। हमका दुजनी का न पेरू ना बूढ़ा संकइहैं। और तू सीधे कहियो कि ये अपना महुआ उठा ले जात। कल्लुआ बतावत रहा कि मिठउआ के एक्को महुआ बड़की मम्मी का देती ना है, काकी ले जात रोज बरिया बनावे का। हमरे सब बरिया खवास है, लेकिन हमरे सब का नाई मिलत है। हाँ जीजी, हाँ, यह करा, यह करा, इनका फंसावा कौनो मेर। हम कही थी जब महुआ ता लड़ाइया करिहैं ना, जुरते कहि देब कि तू अपने घर का परपंच करा कर, अपने घर का आप दुख करा कर, हमरे घर का करे का जरूरत ही ना है तुम्हें। हे जीजी, हम कही थी अपना बूढ़ा जात ही मानी थी परपंचवा करे इनके लगा, लेकिन अस कौनो बात ना कहती लगहर जौने से हमरे सब सुन के बुरा लागे। तनी हमरे सबके वीडियो उडियो देखे के, यह सब बुराई कइ देत, हमार पतोह फोने में के दीवानी है, सोवे के दीवानी है। ऐसी कौनो बात बूढ़ा अपने नाय कह के अउती, जवन बुरा लागे। लेकिन ये सब कहा थी, सब ऊंच नीच, सब ये बात कहा थी। जीजी, हद्दे होई गए, हद्दे होई गए हैं, हमरे नैहरे तक का ये बुराई कइ दी, हमरे बर्दाश्त से बाहर वाली बात यह है। जौने दिन हमार दिमाग खराब हो जाए ना, गाँव में सही कह हो जाए कि सही में इनका पतोह लड़े में बहुत तेज है। चले तो ठीक है, कौनो बात ना, यहू का सोचिहैं, केहू से पंगा लिहे हैं। हाँ, इनका हम सही करबे। ए अम्मा, ए, एक बात बताए देत ही, अपने देवरानी का समझाए ला, नहीं हमसे बुरा कोई होए ना, फिर कहबू कि जब वह उनका कुछ कह दू तो हमका ना छोड़ी, धई ना राखू, जैसे हम सास वैसे वह सास। तो हम बताए देत ही, उनका समझाए दा। अतनी बेईमानठी नहीं यहाँ, अतनी बेईमान औरत हम ये धरती पे नहीं देखे ही। फिर तू मुँह बनावत हो जब हम कुछ कही थी तो। के रही ही। हम ओका जानी थी अच्छे से, तोहें हम अतना नाई गलत कही, लेकिन देश दुनिया के नजर मा तू गलत ना हो जा, लोग ई ना कहें कि दिलफेरा के पतोहिए अतनी अनुशासनहीन है, कोई का कुछ भी कह देती, यह लिए डांटी थी। हमरे देवरानी के हमसे नीक तू जनबू, कतनी बेईमान, कतनी जंगर चट्टीनी रही ऊ। अरे शुरू से हमरे साथे रही, हम ना जानित? डोला पर से उतारेन तब से लइके आज तक ओका लइके रौने रुएन, लेकिन कौनो मेर घर के इज्जत आबरू बचाए के राखेन कि कुछ कह ना पावे केहू। वह है ना निभा तोहरे सबके साथे तो अलग कइ दिहन। अब बतावा का बात यह है, कुछ चोराई लुकाई या कौनो परपंच बदनामी किही? परपंच बदनामी काव कहिए, ओका जनती नहीं है कि जब परपंच करबे या कोई से इनके घर का चुगली करबे, तो चाहे पतोहिए भई, चाहे ससुइया भई, रखिया लगाए के जिभिया खैंच दे हमार बहरवा। यह लिए हमार सबके परपंच वे का करिहैं। लेकिन अम्मा हो, देखत यहाँ महुआ चुअत है, हमरे सबके हिस्सा है, ना हिस्सा है। आ उनके चार घर के बारी रहत है, एक दिन उनके बारी, एक दिन हमार सबके, हमरे सबके में ना हिस्सा है। आखिरकार तू आधेन के त अधिया और यहू, और तुमका ज्यादा लेक का हुआ था? जब देखा एक झउआ महुआ ज्यादा लइ जात ही, कहिए मिठउआ मके हम्मे ज्यादा दइ दा, बरिया बना। तोरे रोज बरिया बनात है, यही बहाने हर बारी पा, एक दिन छोड़ एक दिन आपन बारी रहत है, हर बारी पा ये एक झउआ महुआ लेत ही अलग से। ये केतनी बरिया खात हैं। काली हमरे मुँहे निकरा कि काकी हो, तू चार पांच बारी का मिठउआ का महुआ लइ जा चुकी, अब अगली बारी का तू एक्को महुआ न लियो, हमार पलवार बड़ा है, हमहू बरिया बनउबे। कहतिया नाही, हम तो न देबे, अपने में तू जतनम बनाए पावा तोहरे आधे में उतने में होए। आज चुबे न भा जाता, आज कम होइगा चुअब। अब बतावा, ए पर झगड़ा बाझे कि न बाझे? ऐसे नहीं है ई जंगर चट्टनिया, ऐसे नहीं है। आपन काम निकारी लेत है, दूसरे काम काम नाई समझत। लेकिन तू कुछ ना बोलियो। अबे हम बैठी यही ना, घर का बड़ा बूढ़ा जब जियत रहें, तो छोटकन का जबान ही नाई खोले के चाही। हम खुद बात करब ना इनसे, माई से, ये का चाहत ही। बताए देइत हम, हमसे इनका तीन पाँच न चले। जब इनका हम चार पाँच बारी पर महुआ दे चुकेन, दुइये झउआ कुल चुआ था मिठउआ मा, अपनो हिस्सा दे देहन इनका। तीन दिन तक हमरो हिस्सा लगे, केवल हम दुइ दिन एक झउआ महुआ, दुइ झउआ लाए। अब काल कल्लुआ कहत रहा, और तोहरे बड़के बेटउआ कहत रहे कि कहियो बरिया वरिया बनाए ला, सीजन चली जाए महुआ के, महुआ के बरिया कौनो चीज के नाई बनता है। चीनी के बनावा, गुड़े के बनावा त करियर हो जात है, महुआ के बढ़िया करंची करंची बनात है, कुरकुरी कुरकुरी। हम कहे लावा आज कहिन दे ये काकी से, त तुरंते झट कह दी, कही नाई हम आपन हिस्सा त न छोड़बे, हमरे को बनावे के रहत, हमरे तो हर दूसरे तीसरे बनती ब्या। हम आपन न दे पाउबे, जितना तोहरे हिस्सा में महुआ आवे, उतने के बनाए ला। हम यहू पर राजी हो गए। गएन देखत है पेड़ तरे महुए नाई है, जौन हम काली के दिन न जाने चोराए के बीनी लइ गई, न जाने का, आज हमार अखिए देर से खुली। और एक ये ललका दखिनहा, कौनो काम का नाय है अम्मा, न घर के सपरे इनसे, न बहरे के सपरे। का कइले हम, हम कहाँ कहाँ आटी लेबे? कम ना चुआ बच्ची, कम ना चुआ। उ चुआ ह पूरा, लेकिन उ चटनिया आपन कांड कइ गए। ऐसन करत रही। खाब जौने दिन तनी कम बने, वह दिन उठे पहिले सौकेरे नी, आपन निकार के धइले, तब सबका परसे। तो यह हालात एकर रहा। कहियो नीक नेवर चीज बन जाए तो जाना ये आधा ले जाए अपने कमरवा में लुकवाई ले भीतरा में, ताकि केहू का देख न पारे, अपना पेट भर खाई। हमरे सबके ताए काछन कूछन बचे। बोलत ही नाय रहन, बहुत कुछ सहे ही, बहुत कुछ लहे ही। तब आज यह घर मा गुजारा भा, ई बरवा धूप मा नाय सफेद बा। बोला इनका ललका दखिनहा का तो हम अकिल बताई। वह मेर महुआ बिनत जा, तब तोहरे सबका हिस्सा हंसिया लागे, नाय बिल्कुल नाय लागे वाला। ए ललका, दखिनहा अम्मा बोलावत ही। जानी ललका जिज्जी, कुछ नंबर बढ़ावे खातिर खड़ी है बड़की जिज्जी। कुछ न कुछ हमरे तोहरे में कमी काढ़े होइहैं, तब यार, जब बूढ़ा के लगे भौं तने खड़ी रहइँ, जानि ला कुछ न कुछ परपंच किहे यहाँ। अरे ये ना सोचा थी कि केवल बूढ़ा हमरे बखान करइँ। वो तो हइये है, अपने ताईं लागी रहा थी हर घड़ी उनके आगे पीछे। अरे एक बात और जाने ला दखिनहा, हमरे तोहार नंबर नाई लागत है, हमार तोहार नाव नाई होत है कहूँ। ओकरे पीछे सबसे बड़ी जिम्मेदार यही यहाँ, ये आपन नंबर बढ़ाए रही, इनके कभो दावा कमे न होए, तो हमार सबके नाम का लेइहैं बूढ़ा। का है अम्मा, काहे बोलावत ही हैं? अम्मा बोलावत ही के बड़की जिज्जी? अम्मा बोलावा चाहे बड़की जिज्जी बोलावा, गहा ही आवा दोनों जनी। एक बात बतावा, तोहरे सबे चूल्हे चौका करबू सारी जिंदगी? तोहरे सबका अपने हिस्सा हंसिया के फिकिर नाई ना। आज हमार गांठ पकड़े लाग, नाई चल फिर पाइत, तो अब तोहरे सबके ई नाई है कि आपन खेती बारी बाग बीरव सब सम्हारा, हैं? तू दुइ जनी बनवा थू, खा थू, मोबाइल देखा थू, तीसर कौनो काम ही नाई है तोहरे सबके। एक बात बतावा, ये नहीं कुल जगह हिस्सवा लेइहैं, तोहरे सबका ना चाही कि आपन कैला कुछ? ना, इनके सबके तो हमार पट्टीदारी धसी है। पट्टीदारे चाहे कुली छोरी लइया, लेकिन बड़की जिज्जी के पट्टीदारी जरूर करा। ये तब दोनों जनी एक एक काम में पट्टीदारी के हैं। का मजाल रहा गाँव वालन के हमार के कुछ रेफ निकाल के लइ जाए। तीनों जनी चुहाड़ी अस रहन, छोड़ के ना लइके चली आई जिया का वाका। अब ये नहीं दुइ जनी के ढिलवाही से चाहे जे जो लइ जात है। हम ना समझित कवन ढिलवाही के है यही। तमाम काम घरे है, 20 जने का खर्चा है तो दुइ जनी न लगबे। जब बड़की जिज्जी हर जगह आवत जात ही तो हम सब कहाँ चली जाई? कहूँ कहबो तो ना करती, चला वह खेते चला चारा वह। जब हमार सबका घर में दबाए यहाँ तो घर में रही थी ना। कमवे खातिर हमरा सबका बहरे ले जावा चाहत ही। कहूँ गाँव घर में बोलावे होए तो हम बड़ी चढ़ी है, हम ही जाबे, तो जाए टहलियो कैले। अरे तन्हन के मती मारी है, हम ना समझी, हम कुछ समझावे ता बोलाई तन्हन अलगे बिगुल बजाए देते। कितनी लड़ंकी नहीं है तन्हन, हैं? एक बात बता, दिमाग खराब है तो उनके समझावे खातिर बोला, हियाँ झगड़ा खातिर ना है। रहे देव अम्मा, इनके सबके समझ में ना आए तू का कहा चाहत हो। ये सब हमेशा यह की। जब प्यार से केहू कुछ समझावत है तो हमरे सबके समझ में आवत है, तनी पागल गेगल नाय ही। लेकिन जब बोलावा तब ताने दे दे बतावा। अरे कौनो बात की खातिर बोलाए यहाँ तो का बतावा, ताना दिए कौन जरूरत ही? नहीं, ताना पहिले दे देंगे, समझइहैं बाद में। अच्छा तो सुनत जा, केहू ताना नाई देता है। जौन तोहार काकी यहाँ, ये मिठउआ महुआ के कुल लाइन जात ही, तोहूँ पता है, ये बड़की आई के बतउबो भई बड़का कइयो दिन। तो काली बड़का जानो कहि देहे रही कि काकी हो, काल तू महुआ मिठउआ में कहने लियो, काली हम कुल लइ जाबे बिन के, बरिया बने हमरे घरे। कलुओ मांगत रहा, बड़े जने जानो कहत रहे, हमरो मन रहा, यहू रही, तोहरे सब कहत रहो, अब की बरिया नाई बनी। तो महुआ हमरे सखर लागे, ढेर बड़ा पलवार है, ढेर महुओ लागे। तो एक काम करत जा, वह आज बिनी ले जाई। तो एक काम तुम्हें सबका बतावत ही, परम वाली बारी, काल तो पटीदारी के बारी है, परम वाली बारी में तीनों जनी एक महुआ मिठउआ तरे रहि न जा, अतना सौकेरे उठ के जायो। अउ महुआ हमेशा 4 बजे रतिहे चुई लेत है। 4 बजे उ चुअत रहा, तू बिनत रहा, बेशक तोहरे पीठी भदर भदर गिरे। तीनों जन के जिम्मेदारी है। ओकरे घरे एक महुआ मिठउआ के जाए के ना चाही। जब तू सब कुल बिन के लइके ओकरे पहुँचे से पहिले घरे चली अउबो, तब हम जानब कि तू सब हमार हिस्सा हंसिया बचाए रखबो। अब एकरे लिए तोहका सबका रात भर जागे के पड़े, चाहे पूरा दिन जागे के पड़े, हम ओकर जिम्मेदार नहीं। हम्मे यह है कि ओकर इतनी मजाल कैसे कि आज जो हमरे घरे महुआ आवे का रहा, तो उ महुआ बिनी लइ गए। आज कहत ही चूते, चुए कम बा। 10-12 महुआ बतावत ही लल्लो पत्तो कहूँ चुआ है। देखा अम्मा, बात तो तोहार सही है, अब करबो करब हमरे सब, ऐसा ना है, लेकिन काकी का मुड़वा पर चढ़ाए तू हुआ बहुत ज्यादा, काकी बहुत ज्यादा ही मूड़े चढ़ी यहाँ। हाँ, मुँह लग के हैं यहाँ। बड़की जिज्जी का जीव जरत है, हमरे सबका जीव जरत है। जब पइहें अपने पतोहन का कुछ ना बोले पउती, अइहें हमरे सबका ज्ञान सिखाए चली गई हैं। वह यहाँ जानत ही यहाँ कि पतोह कुछ मुँहे कहबे न करिए, पीठ पीछे जौन फड़फड़ाए ले, बूढ़ा का अपने काबू में के ही। तू जाए के घर का परपंच उनके लगे बैठ बैठ कर, तबे मूड़े चढ़ी आवे। और जानत होती ना कि मुँह में बांस डाल दे बुढ़िया, त हिम्मत ही ना रही वह हमारे को महुआ उठा के ले जाते। सही कहत या तुम दोनों जनी, अम्मा का मुँह लग की नहीं, हम तो झटक दे, लेकिन अम्मा का डर है, बोली ना सकी। जैसे बोली तैसे हमार दुर्गत कई देइहैं कि वहू तहार सास आई, हमहू तहार सास आई, अगर तू हमरे देवरानी जेठानी कुछ कह दियो तो जाना हमका कह दियो। यही मारे हम बोली त ना, और तो हमरे सबे बड़े बड़े छोड़ के लेके चली आई। अरे ओके तू ना टेंशन ले, हम आही ना, सारी टेंशन दूर कर दे। इनका मजाल का आवा है, ये हम ऐसा झटका भी इनका के सही हो जाइए। जवानी में जब मिले साझे में रहिए, पहिले हम नाई बोलत रहन, सहत सहत जब अतिसा हो जात रहन ना, धई झटकती रहन, तो 2-3 महीना ये बिल्कुल करेक्ट चाल चलत रही। तब अम्मा अम्मा, जिज्जी जिज्जी करे लागत रही। बूढ़ों के साथे उल्टा सीधा हरकत करत रही, हमरे साथे एक्के दाएं के झटके सही होत रही। तू सब महुआ बिन के उठाए त लावा, ओकरे बाद ये इहे जब नाचत के छनछनान, तब जवाब इनका हम देब। ओकर टेंशन ना ले, हम असना यही रोज रोज बोली, एक्के दिन में सबक सिखाई थी लोगन का। ठीक है अम्मा, जब तू कहत यहाँ ना, तो एक महुआ उनके घरे ना जाए पारम, यहाँ बताए देते हैं, मिठौआ का तितौआ मके ना जाए। ना, ना, कोई के बेईमानी करे के जरूरत ना है। मिठौआ का ले आऊ, हमरे काम है, ताकि बोलाई लायक रही कि हमरे बरिया बने के रही। और तितौआ का करबे, केहू अतरा धन्ना सेठ न हो जावे एक दिन उनके महुआ लइके। तितौआ मके बेचे दा, जौन बेचिए। हम हमेशा उनसे ज्यादा के महुआ बेचन, हिस्सा में हमेशा कम पाएन, लेकिन भगवान हमरे अस सुनत रहे, अस सुनत रहे कि हमरे महुआ के रेट हमेशा ज्यादा लागत रहा। ये सब जब बेचे अकताई के तो दाम सस्ता रहा, हम बेचत रहे तो दाम महंग रहा, तो हमार ज्यादा हो जात रहा। हमेशा ये हमसे हर मामले में पीछे रही। यह तोहरे सबका समझाई था कि तू हमरे कहे में चलत जा, हमेशा इनके पतोहन से इनसे आगे रहबू। ए, तो हम सब तोहार कहा नाई करी, तब क्या काय करी थी अम्मा? तुहू बौरानियो, कवन डरवारी कूदी जाई था। अरे यहाँ, यहाँ हम बहरे संभारी थी, ललका ग्वारू घर दुआर बाहर बटोरा थी, दखिनहा रसोइया पानी देखा थी। इनका सबका थोड़ा आदत खराब ही, इनका टहल चुका था, ते बैठ ले थी, पटीदारी करा थी। और हमार ना है, हम अपन हियाँ के छूट हुआ, हुआ के छूट हुआ, यहाँ एहू सब अब्बे संभारी ले, तब देखा हमरे चमक जाए, और कौनो बात ही थोड़ा है। ए, जो यह बात ही है, तो वह कह के दिखाई दे थी, इनके पतोहन से आगे होई के। हाँ, हाँ, बिल्कुल, काहे के हम सब पीछे रहबे? चला, ललका, आज ऐसे सब निपटाए लीन जाए। आ जौने काल ही संझा जल्दी खाए के पहुड़ा जाए, 2 बजे उठ के चल दीन जाए। इनके माई लोगन के भरोसे ना रहो, ये कहूँ मोबाइल देख के आधी रात करे। तोहार जिम्मेदारी है, परौं एक महुआ जाए ना। हमें तोहपा विश्वास है, इनपा दोनों जनी पा ना है। हाँ, हाँ, ठीक है अम्मा। नाही, एना ना, यह मामले में विश्वास करा। कहूँ कंपटीशन वाला मामला हो तो ये बहुत आगे रहा थी। चला तो ठीक है, जा अपन काम करा। कोठवा पर के चोरवा निहारे मोरी झूलनी, कोठवा पर के चोरवा। ससुर का जगाई राम ससुइया जीव जरनी, ससुर का जगाई राम ससुइया जीव जरनी, के का जगाई राम बचावै मोरी झूलनी, कोठवा पर के चोरवा निहारे हमरी। जेठ का जगाई राम जेठनिया बिरह बोलनी, जेठ का जगाई राम जेठनिया बिरह बोलनी, के का जगाई राम बचावै मोरी झूलनी। कोठवा पर के चोरवा निहारे हमरी झूलनी। बड़े नीक नीक गौनई रहे, बड़ी नीक ताकत रहे, चढ़ाए उतार गावत रहे। घर से लइके बाहर तक सब चुन्न मुन्न किहे रहत रहेन। जोर जांगर घटि गा। पतोहन का राज मा चाहे देवरान लूट ले, चाहे जेठान, चाहे पटीदार। चला देखा हमार पतोह है, कैसे महुआ लावत। अरे जीजी, ई त 4 बजे सबेरवा बड़ी नीक हवा नदिया किनारवा बहती है। केतनी सुन्नरी हवा बा, तबे बूढ़ा हमरे सबका कहत ही, उठ के घूमे चली जावा करा। लेकिन हमार सबके का आदत खराबी, मोबाइल चलावत चलावत पहुड़ी रही थी, वहीं पसरी रहबे, हिला डुला नाहीं चाहित। हम किताबी में पढ़े रहन, सुबेरे 4 बजे का हवा सबसे अच्छी होत है शरीर के लिए। जे सबेरे 4 बजे उठ के टहरत है, ओकरे जल्दी रोग बीमारी नाहीं होत। और एक बात देखत यहाँ, अपने नदी के किनारे सरकार भैया कतरा नीक पार्क बनवाए देहे हैं, और फुलवा केतना नीक नीक खिला हैं। अब चलत वही, हमार तो जीव कहा चला आज महुआ चोरावे चलत ही, त काल्हि से रोज आवा जाए तीनों जनी, चाहे चल के एक नींद बाद में पहुड़ी रहा जाए। मानिला हम अब्बा कहिन दे कि चला 4 बजे आवा जाए, आवा जाए, लेकिन तोहरे सबका का है, तू दोनों जनी सावा के आगे कुछ समझबे नाहीं करतू। अरे जीजी, रतिया का ना फोनवा चलावत चलावत देर होइ जात है, तब वही खातिर हमरे सबके अखिया नाहीं खुलते। और का हम सब सोती ना रही, बल्कि तू और अम्मा ज्यादा सोई लिया थू। हम सब तो कम सोई थी, 3-3 बजे तक नींद आवत है। अब मर्द परदेस में 12-1 बजे तक वही बतलात, ओकरे बाद एक आध घंटा वीडियो सीडियो रील वील देखी थी। आपन आपन मर्दिन के अपने लगे है तो ये सब का जाने हमार सबके दुख। अब हमरे सभे उनका इंतजार करी थी, जब वे बनाई लेत हैं, खाए लेत हैं, पहुड़ी रहत हैं, कुल काम कई के, कपड़ा कबो कबो रात में धोआई लेत हैं, तब फोन करत हैं, तब चार बात बतलाई ना तो कैसे गुजारा होए? उहा बात सही है, लेकिन मानी ला वे धई देत है 12-1 बजे फोनवा, तब सोई जा, 3 बजे तक जागे का मतलब है? ना देखा वीडियो, वीडियो दिन में देखी ला। पता ना कौने बाती का उंघइये आवत है, अब का सफाई दे, जौन सही बात रही बताई दे, नाहीं विश्वास तो कौनो बात ही नाहीं ना। कुल मिला के अगर 4 बजे हमहू तुहू टहरे लागा जाए ना, तो ई जौन सुस्ती बीमारी है दुनियन का धरत है हर जरी, ई छूट जाए हमरे सबका। वो तो है ये है दीदी। चला हाली हाली महुआ बीन लेई, ना अजवार हो जाए, अजरवा भाई बुढ़िया आ जात है। अंधियारवा में उनका नाई देखात है, रतौंधी धरत है ना, यही लिए ना आवती। जब बूढ़ा का रतिहा नाई देखात है, तो बड़की जीजी एक बात बतावा, तो तू तो अजोर होते जात हू, तो महुआ बिन कब मगा? कहूँ झूठ तो नाई बोलती कि हमका नाई देखात है रात का। राम जाने, पतोहियन का लइके आए होइहैं, बिनवाए दे होइहैं, पतोहियन से कहे होइहैं, बिन लइके होइहैं, बिनिस तब केहू ना केहू, अतरा कम नाई चुअत। ए जीजी, अब सुहताए में ना बाझा, मूड़े धरा चल ला, तीन डलिया बिन लियत गएन, हबर हबर हम तो बीनेन, है नहीं तो यहाँ बाझा ना, नहीं आइ जाए ना, तब बटाई ले हिस्सा, बाँटे के पड़ जाए अपने सबका। सही कहती है ललकी, दखिनहा हो, उठावा एक एक जनी, अस करा दुई जनी मिलके हमार उठाए जा, फिर हम दुई जनी मिलके तोहार उठाए दे। ऐसे ऐसे कइके उठावत जाओ, चला जल्दी जल्दी, ना काकी आई गई ना, तो एको भद्रा न छोड़िहैं। और देखा तितौआ कतरा चुआ है, मिठौआ के तो बिनी लावा गा। अब तितौआ अगर बिने में बाझा जाए तो ना तो डलरिये है, झउआ अपने सबके लगे, और ना टाइमो है। अजोर हो जाए, अजोर हुआ तो बुढ़िया यहीं देखाए पड़े। चला तो चला, फिर कहा कही न करा, उठत जा। एक तो आज यस बताई जीजी, हमार जेरा धकर धकर करत है, जैसे चटनी का जीव भा बाटे है। नहीं तो कब्बो यस जीवन में केहे ना रहन, पहली बार केहन। नैहरे में रहा तो महुआ बीने जात रहन, चोरी करे ना जात रहन। ना, हम तो नैहरे में चोरा चोरा बहुत महुआ बीने हैं। यही काकी वाला हाल रहा हमरे काकी का, वहू ऐसा करती रही। जब दुइ चार दिन बिनि ले, तो एक आध दिन हमरे सभे प्लानिंग कइके पूरा ही साफ कइ दियत रहे। बहिनी चला, जियरा धुकुर पुकुर करत है, हमार जियरा डेरात है। आ जइहें तो चटनी में गिनती होए, और लड़ाई में तो नाहीं डेरात यही, अइहें तो बाजी लेबे। चला तो चलत जा, उठा, भाग चलत जा, भाग चलत जा। ज्वार नाय भा है बे पूर तरह से, बूढ़ा आई नाय बे। अरे हे, कवन है रे? कवन है? हमार कुल महुआ बिने भागे जात है। कवन है रे? अरे दादा, मिठउआ काय कुली? दुइनो तीनो मिला आहा। कवन ही है? जरूर ये पुरौना पर के होइहैं। हाँ, ए, कवन है रे? आज हमार बारी रही, कैसे ना जाने तन्हन। परी भवानी के जथा का डर रहा वह है भा। ए जीजी, अब काव करा जाए, जवन डेरान रहन वह है भा, कहे सुहताना, सब जनी सुहताए बैठी गई। कवन डर, कवन डर? केहू चुअरिया अपने पेड़े में से बिन के ले जात है। हम तो कहे रहन हम परौं का कुली लेबे। अरे, तन्हन तीनों मिला है। ऐ तो अपने पेड़वा में आधी रतिये बिने कौन जरूरत रही? मिठउआ में तुहू का पता है, ओमा हमरा हिस्सा है, तो अकेले काहे बिनि ले जात गो? भला चोरी करे का मतलब बनत है? अबे बिना जाता हिस्सा बटत तो ले तू। ए काकी, चोरी नाय केहे, सीना जोरी एका कहा जात है। एक बात सुना, पाँच बारी से तू बिन बिन हमार महुआ कुल ले जात रहू। हम कुछ बोलेन? जब होए जब हमरे बरिया बनत। परौं हमहू कहे रहन कि हमहू महुआ लियाबे, हमें कुल चाहिए, हमार परिवार बड़ा, हमहू बरिया बनावे के। तो अब ले जाते, एमा कौन एतराज करे वाली बात है? हम अकेले ना बिन पाइत, तो तीनों जनी के ले आएन। हाँ, वह तो हम तीनों जनी मिलके बिनेन, एमा चोरी कौन बात है? अरे, तो बताए के सौकेरे बिनतिउ ना, आधी रात बिने के का मतलब बना? आधी रात के बिनबू तो चोरी कहेन जाबू, चट्टिन कहेन जाबू। अरे, सबेरे टाइम ना रहत है, समझिउ काकी, लड़कन का स्कूल जाए के, खाना पानी नाश्ता बनवे के, हमरे सबके तरह टाइम नाहीं है कि हम दिन भर महुए बिनबे। जिज्जी का रहत है तो खाब नाहीं बनवे के रहत, तो जिज्जी दिन में आवत ही बिने। हम दुइ जनी कहेन चला सौकेरेन बिनि लावा जाए, तब तक अम्मा बैठ के उ सब भूसी उसी निकरिहैं, और ओकरे बाद बनाए लेबे संझा तालुक साफ सफाई कई के। यही लिए हम सब सौकेरे आएन, चोरी करे ना आएन। और तोहसे बताए तो रहबे भई जिज्जी, जब बताए रही तब कौन चोरी? बतावे के का मतलब बनत है? बताए के मतलब ई थोड़ी आटे कि हम नहा करी ना, नाही तुरंते बिन ले जा। हम तो ई कहे रहन जतरा तोरे हिस्सा में अतरे लियो, हम आपन हिस्सा ले आबे। एक बात सुनि ल्या काकी, हम बताई ना, ई तीन पाँच बूढ़ा से करा करा, हमसे चले ना। बूढ़ यहू बूढ़ी की तरह बात करा करा, कब्बो तो न्याव अन्याव बतलाए लेवा करा, हमेशा अन्याव बतलाए कवन जरूरत? पाँच बारी पर तू हमरा हिस्सा का महुआ लइके गऊ मिठउआ के किनारे, हम केवल तितउआ का बिन के लइके चली गए। आज छठई बारी पर जो हम एक दिन तुमसे कहन आपन हिस्सा छोड़ दे, तो तू नाय छोड़ियो, हैं? अब ई कौनो न्याव है? अब हम तुहें बतावत ही, आज के बाद पाँच बारी के हम महुआ बिनब, तब अब तू मिठउआ के महुआ पउबू, नहीं ना पउबू। एक बात तुहें बताए देत ही, हमार ओसरी रही तो हमरे ओसरी में तो तू ले ले जा, आ तोहरे ओसरी के हम ले लेते, यह हाल के है यहाँ। हाँ, हाँ, यह सही रहे। अब जिज्जी आज के तो हम सब लइ लेहे ही, चार ओसरी के और बिना जाए अपने, तब इनका मिठउआ का देबे, तितउआ के आवत यही, तब बिना जाए तो काकी बाँटियो। आज अब बाँटे का नाय बा। बड़ी होशियार निकरियो, ऐसे जानत होइत तो हम अपने हिस्सवा के लइ गए होइत, तोहरे सबका हिस्सवा ना लिहे होइत कि जोरते बदला लेबू। हमरे बूढ़ा का तीन पाँच पढ़ाए सका तू, हमरे सबका नाय। आज तालुक जवाब नाय देहे रहन, अब जब बोलत यह तो जवाब लिया। चला, चला जिज्जी, अब रुके के जरूरत ही नाय ना। और कोही से कहियो ना कि इनके पतोह है महुआ चराई। एक बात बताई दे, परपंच करे के जरूरत है। हमार बूढ़ा खुद कही, जब पाँच ओसरी का वह लइके गया हाँ, तो जा, जा, तू सब बिनि लावत जा। और सौकेरे बिनि लियो, जौने घर का काम हो जाए ना, तीनों जनी जा हुआ दोपहरा बैठी रहा, यही लिए बिन के लगन। एक जगह सुनि न लेई हम कि हमार सबके परपंच बुराई भय कि हम सब महुआ चोराई के बिनेन। अपने ओसरी पर बिनेन, पाँच ओसरी के देहन तो एक पर बिनेन, अब चार ओसरी का और लेब। टोके न होतू तो तुका अगले ओसरी का दे दीत, लेकिन अब चार ओसरी और बिनब हम। मिठउआ के, तितउआ मा आवा, तुहू ले, हमहू ले। जातिउ ना, हम अतरिउ नाई परपंची है पूरे दुनिया में कहत फिरी। जाए दा, अब जब हिस्से वाली बात है तो हमहू बराबर बांटा करबे, तोहरन सबसे सीखत ही। तू कब छोड़ियो काकी, कब छोड़ियो, कहाँ छोड़ियो? हाँ नहीं तो चला ललका चला, टाइम न पास। से तो हमार एक्कौ चाली नाई चली, एकर ससुइया का तो हम बहकाए ले जात रहन। चला कौनो बात ही नाई ना, अब जब पान ठौरक लेहे ही तो लेबे करिहैं। अब कोई से कहियो ना सकित कि चोराई के बिनी, ना इन्हन बड़ी लड़वा कनी यहाँ। आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट जरूर करिहैं।